क्या मजा है, दारू पीने का अलग ही मजा आता है। सारे टेंशन, सारे दिक्कत सब दूर हो जाती है। कितना अच्छा लगता है और कितना आनंद आ जाता है। हम तो ये बेवड़वा बोलत बोलत थक गएन बहिनी, थक गएन एकदम से। ई बेवड़वा ना सुधरी। देखा, फिर ये आए के पी के ये डडुआत बा। मने कौनो चिंता फिकिर बाटे और कौनो चीज का कि नाही, कि खाली यह पी लियो दिन भर यार और डुडुआओ, और कुछ घर गिरस्ती की जिम्मेदारी है तोहरे पास कि नाही है? बताई दियो कि जाई हर बार हम मेहनत मजूरी करी अब। हैं? तोहार सहारा तो खत्म है हमें लागत बा। का बोलती रे मोटकी? का बड़बड़ाती? हमें तोर बोली कुछ समझ में ना आवत है। का कहती? अरे दहिजरी के पुतऊ, तोरे का सुनाई, तू बरियाई गए और कुछ नहीं। आ तुहे खाली चप्पल से तुमसे बात करे बस। चल हट, हट यहाँ से, हट। अरे परो दहिजरी के पुतऊ, बरियान हो ना, बरियाओ। काउ बताही बहिनी, एकदम से थकी गए हैं कि हम अपने मर्दे से तो इतना हम थकी गए हई कि हम कुछ कह नहीं सकित है हम। हाँ, पी पी दिन भर यहर वहर बौरान रहत है, न साग लावे, न सब्जी लावे। अब देखो, ना आटा बा, न चाउर बा, हम काउ बनाई धई देई? हाय, काउ बनाई? दुइ ठो लड़के हैं, खाना मांगत है, कहाँ से देई, बताओ ई? राम जाने बहिनी, गरीबे घरे बियाह होइ जाए, लेकिन ऐसन घरे बियाह न होए दरुहा सर बियाह किया। हाँ, नहीं जिंदगी नाश होइ जात है, जिंदगी। बहिनी, अब दिमाग काम नाई करत है। अब कवन उपाय सोची, हमें तो कुछ समझी में ना आत है कि का अपना बनाई, खवाई, का खाई, का लड़कन बच्चन के खवाई। अब कहाँ से हम कुल चीज के घर दुआर चलावे व्यवस्था करी? अब का करी, हमें कुछ समझ में ना आवत है। एकदम से हमार दिमाग खराब है। अब कुछ नहीं करब, एक ठो उपाय सोची थी। अब जैसे सभे अपने काना बाल बच्चा जियावे खाती खेते खेते मेहनत मजूरी करत हैं, अब वह हमहू करे के पड़ी। हाँ, जाइत है खन्ने काका के गन्ना कटत है, अब पूछ के आइब कि हमें मजूरी पे रखबो, अगर रखिए तो जाब दिन भर छुलब का, 300 रुपया तो पाइबा करब बहिनी, 300 रुपया पाइब और वह डेली 300 रुपया पाइब तो घर के खर्चा चलबे करी कौनो मेर। अब आता कुछ है नहीं, जाई तनिका ललकी हियाँ से मांग लाई, कुछ दई देती तब बनाई लेते ना आज। अब बिहान से जाबे तब पाइब वही पैसा, तब कुछ खरीद वरीद के लाइब, तब बनाइब खाइब, का करी? अम्मा, बड़ी तेज के भूख लागे, कुछ खाए खातिर दियो ना। हे बेटा ना रो, रुक जा, तो कही जाई तो व्यवस्था कई के लाई थी, फिर बनाई थी तब खवाई थी लाला, रो ना। अम्मा, बड़ी तेज के भूख लागे, कालो नहीं खाए रे, आजो नहीं खाए रे। अरे मोर बच्चा रो ना, मैं अभी तुरंत बनावत है। अरे मोरी बहिनी रे बहिनी, कतना सुंदर घर बनवाइस दखिनहिया दादा। ई दादा रे दादा, हम तो सपना में नहीं सोचे रहन कतना सुंदर घर बनवाए दी। हमार तो बदे ना इतना सुंदर घर मा रहे का। यह हुआ बहिनी देखत हऊ, जब का ना है ना कि हऊ मर्द लायकदार रहत है, तब ऐसा बढ़िया बढ़िया घर द्वार बन जात है और बढ़िया बढ़िया गाड़ी बंगला हो जात है, आवत जात है रहत। हमरे एक मिला दहिजरी के पूत है दादा, पिए पुच्च रहत है दिन भर। ओका तो दुनियादारी से मतलब ही नहीं है कि के बढ़त है, के घटत है। मुला बहिनी जौन काम करे कहती आई हुआ का लेके जाई, इनका चाउर दे देती, इनका दाल तो ले जाई, दलिया चाउर छोड़ दिया, तो अपने बेटवा खाई थी, भूखा नहीं बा खाई लिया तो। अरे दखिनहा, ए दखिनहा, दखिनहा हो। पता नहीं कौन भिखारी नहीं आई गई सुबेरे सुबेरे भीख मांगे। अरे बड़की जीजी तू, अरे कैसे हमरे दुआरी देखाई पड़ी बड़की जीजी? अरे अब कैसे देखाई पड़न बहिनी, गर्जिया लागत है तबे सबे देखाई पड़त है। सोचन जाई तिनका दखिनहिया यहाँ से उ का ना तिनका चाउर या दाल मांग लाई, आज हमरे कुछ बनावे के नहीं है। दे देती दखिनहा तो नहीं करा, तनिका एक आध किलो चाउर दे दिया, थोड़े दाल दे दिया, दाल चाउर छोड़ दिया, हमारे बेटवा बड़ी तेज के भुखान बाटे। आज हमरे एक अनाज घर में ना है कि हम कुछ बनाई ली। अब बड़े जने के अपने हालत तू जनते है, जे दिन भर खाली उन्हें दारू चाही, दारू पी लिए हैं, यार वार परा नहीं है, घर के कौनो चिंता है ये नहीं है कि घरे का हुआ जात बा। लेकिन जीजी हो, तोहरी ऐसन दिन गिर गया दादा कि तुहे चाउर पिसान हमरे यहाँ मांगे आवे का परा। काश तोहरे एक दिन रहा कि तूती बोलत रहा, हर चीज का व्यवस्था तोहरे रहत रहा, हमरे लोग तोहरे यहाँ जात रहन मांग मांग खाए। आज तोहरी एक दिन गिर गए जीजी। लेकिन जीजी हो, अब काव बताई, दाई तो दियतन, लेकिन हमरे अंदरवा सब बैठा है, कैसे हम निकाल के दियाई? अरे बहिनी, अब मना न करो, कौनो मेर निकाल के तू हमें लाज थोड़ी चाउर पिसान दे दियो। हमार बेटवा बहुत रोवत बाय। राम जाने हमरे का अनाज नहीं, नहीं जानत हो मांगे वाली मेहरारू हुई। हाँ, हम केहू यहाँ मांगे आवत रहन, अपने मर्दे से मजबूर होई गन बहिनी। आज 5 दिन से तबीयत खराब बा, लेकिन दवाई लावे नहीं जाए पाई थी। का करी, 1 रुपया नहीं हाथे में। अरे बड़की जीजी, आज हम क्षमा कर दियो, आज हमरे बड़े मेहमान आ, अंदरवा सब बैठा, हम निकाल के दे नहीं पाए, रसोइया वही समनवे बाय। देखो दखिनहा, देखो तो दई दियो हियाँ, दुनिया भर के बहाना हमसे ना करो, बहुत छछंदावत है तोहरे। एक समय रहा ना कि तोहरे सब हमरे हियाँ माँगे आवत रह्यो, आज हमार दिन ना गिरा हुआ तो तोहरे हियाँ चौखट पे आइत ना। आज तो तनिका बड़ मनई भई गयू तो तोहरे शरम लागत है। और पहिले रात रात चाहे जैसे हमरे हियाँ सब बैठा उठा आवत रही, लेके चली जात रही तो हमरे नाहीं शरम लागत रहा। हाँ, देखो तो दई दियो, और नाहीं ज्यादा घमंड ना दिखाओ। क्या मजा है, दारू पीने का अलग ही मजा है। सारे टेंशन, सारे दिक्कत सब दूर हो जाती है। कितना अच्छा लगता है और कितना आनंद आ जाता है। हम तो ये बेवड़ा बोलत बोलत थक गए बहिनी, थक गए एकदम से। ई बेवड़वा ना सुधरी। देखा फिर आई के पी के ई डगुआत बा। मने कौनो चिंता फिकिर बाटे और कौनो चीज का कि नाही कि खाली है पी लियो दिन भर यार डुडुआ, और कुछ घर गृहस्थी जिम्मेदारी है तोहरे पास कि नाही है? बताई दियो कि जाई यार वार हम मेहनत मजूरी करी अब। आय, तोहार सहारा तो खत्म है हमें लागत बा। का बोलत ही रे मोटकी? का बड़बड़ात ही? हमें तोहर बोली कुछ समझ में ना आवत है। का बात है? अरे दहिजरी पुतऊ, तोहे का सुनाई, तू बरियाई गया और कुछ नहीं। अब तोरा खाली चप्पल से तुमसे बात करे बस। चलो हट, हट यहाँ से, हट। नहीं पड़ा दहिजरी पुतऊ, बरियान हो ना बरियाओ। का बताई बहिनी, एकदम से थकी गए हैं कि हम अपने मर्दे से तो इतना हम थकी गए हैं कि हम कुछ कह नहीं सकी थे हम।